केस हो? घुंघुआ खदिया दे दे, हमका ना दे, हाँ। खाद रहबे ना करिस, तू कहाँ देब तोका? आ का ओका अटैची में भर के सोना दीन रहे का? अरे साला, सबके खाद पड़ गई खेते में, अब हमार खाद पड़बे ना करी साला। सार कतो घूमत होए बहल्लवन के साथे सार, खातो ना है ना कतो। लावा चली इसे खेतवा निराय आई, खुरपो कहाँ रखा बा? या बाटे, चलते निराय आई। अब आउब घरे, अगर मंगियन ना आज लतियउबो करब, अगर न गएन खाद लावे अबहीं। चला आओ चली। इस तो साला हमार खेतवो सार 250 किलोमीटर है। गोड़े के न सार मूड़े चढ़ जात खेते पहुँचत ले हमारे। ऊपर से का निराउब अबे तक हम। चलत ही निराउब ससुर जौन घूमत हन, आज जाए के बाद, घरा जाए के बाद उनके आज पिठसवो लाल होई। अरे साला बड़ी दमन होइ गए है हिम। नहीं कितना साले के हिम होइ गए बा दमन ओमन, का करी हम? कहाँ तो जात ही मंगाए देब दवाई, वैसे खाद डलवाए देब। भाई दाम हमसे होबे न करे कुछु। का करी हम? एमा खरा ओरा ज्यादा देखात नाहीं न, थोड़े बहुत बाटे, दवाई डराए से काम होइ जाई। चला चलते ही घरे, भेज देब जाए खाद ले आवें और दवाई ले आवें, सब डलवाए दें बढ़िया। जर गया सार, हमहू देखा ता बुढ़ाई दाव, इम खटत ही सार, अपना सार उड़त है सबके साथे। चलते ही देखा आज। धनवा सूख गवा खेतवा में, नेताजी घूमत हैं जिपवा में। कि दिल पे चलाई छुरिया, कि मिले नहीं गाँव में यूरिया। कि दिल पे चलाए छुरिया, गाँव में मिले नहीं यूरिया। चलता हूँ मैं आज लेने एक बोरी यूरिया, देखता हूँ कौन नहीं देगा यूरिया। यहाँ पर नेता मंत्री सब घूमे जीप में, यूरिया नहीं मिलती है मेरे गाँव में। चला, बहुत गाना वाना गाय दीन, खेतो देख लीन, चली देखी सार काव करत बा, चली। मार, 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 मार। ए मार बे, मार बे। कब बाबू? दुनिया लड़के खेते में जर गया था, और तू बैठ के ये मोबाइल जरावत है, तो काम बूत ना कौनो? हाँ? एमे फ्री फायर के पैसवा मिले। अरे तो भाई सारा पैसे भूत ताव करिए। देखता खेते में पूरा देखता सारा धान जरियात बाटे, ओमा खाद पड़े के बाटे। ना खाद वाद आए, कहाँ सोए रे उ धनवा आए? का खाबू? फ्री फायर में से खाबू? पैसवा देते, खदिया लावे का? और पैसा दे तो रास्ता में जाबू, कतो चार ठे दोस्त मिल जाइए तो उनके साथ समोसा पकौड़ी खाए लगबू। पकौड़ी खाए लगबू। चला तू, चला, चला, साइकिल उठा, चला फिर। हम साइकिल ना उठाम, बुढ़ाई दा सारे, हम जाई खाद नहीं, तू बैठ के घर में फ्री फायर खेला। हाँ? हम और तो चलत ही। अरे तो वहीं चला, जा पहले जा, हमार नाम बताए दे, कह दे कहे यहाँ, बब्बन हमार बाप भेजे यहाँ, खाद दे दे, ना देइहैं, बताया हम चलब साथे, हाँ? कहा थे हम ना देब, तब आप पैसा ना देते हैं। अरे सारे, उनके पैसा पूरा दे दी नहीं, एक्स्ट्रा में बाटे 500 रुपया। जाते पहले खाद लेके आओ, और नाहीं तो अगर न लइबे ना, जौन फ्री फायर खेलत गया ना, तो एकदम जान ले, गाल वाल एकदम, आज तो एकदम लाल हो गए। का बाबू झूठ बोलता हो, बेचारे पैसे ना दे, रोवत हैं। रो ना, जा पहले तो जा, जा, उठ। अरे बाबू। मोबाइल जा, जा। जा, तो ही तो। ससुर, अरे लड़के हैं सारे, जा जल्दी। लावा देखी सार कैसे खेलत रहा। अरे साला, एमा का दगात है? अरे सारे इन्हन इंडिया पाकिस्तान के युद्ध चला है यहाँ, सारे इन्हन दगत यहाँ। अरे सारा मोबाइल दगा दे। अरे देखत ह सबके घरे गाड़ी ठाड़िया, हमरे बारे अखिया साइकिल ठाड़िया, अबे सही बिक्कियो ना ले आ। या टूट गया है, खदिया फाड़ी, माँ बाप गड़ियो माँ फाड़ दे। अब का करी? चली बाबू बता दी का, चला लइके देखा जाए जौन है बादी। चल। कि गंगा पर से उड़ी टुटेरी बैठी, कहाँ बैठी? आई के हमरे खादी पे बैठी, कहाँ बैठी? खादी पे बैठी, खादी पे बैठी। यार चेला, खाद मिलते नाहीं ना, और सबके खेते में पानी बरसत है, सब जरूर यहीं खाद लइ जाए। तो आइए यार। अब मिलत नाहीं ना, का करा जाए? कुछ भर भर रख दी जाए। कह दिया, खुला हुआ माल वापस नहीं होता। फायदा यह है। सही कहा था, बोरा में कुछ डाल दीन जाए, ओकरे बाद जे आए ले कह देब कि खुला हुआ माल वापस नहीं होगा। हाँ, सही कहा था मालिक। और हियाँ खोले न देब, खाद सही है, गलत है। कह देब, हियाँ खोले ना, घरे ले जा, खोल के तुरंत डाल दे है। चला ठीक है, एकाध जने अइहैं तब हम बात कर। ए, के हमरे चेलवा मारता है रे? ग्राहक हम कि ना, एने है? अरे हाँ यार भाई, तू ग्राहक है, बतावा। एक बोरा यूरिया चाहत रहने। यूरिया खाद ना है ना, छोट लड़के के दऊ ना पाउब। जा अपने बाप का लिया के लाया, छोट लड़के के तोके चला दई दी, रास्ता में लइया तू कहूँ बेच ओच द्या, कहबे कि देबे ना करे खदिए तू। हम देबे ना पाउब तोके, जा बाप का बड़ा के लावा अपने। अरे यार, देखो तो है, इतना बड़ा होइ गई, अब खाद न देखोगे? तोका ना दे पाउब खाद, तू बड़ा ना है ना, कहाँ बड़ा है? खड़ा हो, देखी कितना बड़ा है। ये देखा है? हमरे चेलो छोटा है। ई तो चलो लग गए सहा खुद। हाँ, छोटा है, उसे खाद उद ना मिल पाए तोका, बाप का लिया के लाया तबे मिले, जा भागा। दादी बाबू बताब, कहते बाबू खाद ना देत रहे। हाँ, ना मिल पाए तोका यार, जा तू बाबू को बुलावा। हाँ, चला। जा। अरे, हमका तू खाद ना देहा। अबे 20-15 ग्राहक तोरे लगे लाग दी। अरे, जाते आ। जाती बाबू बुला के लावे ना। हाँ, जा बुला ले, भाग। हाँ, जाते। गेट खोल बे। जाना कहाँ बाबू की हमार उमर भांटा भरे कही, लेकिन भेज दिए खाद लावे। चला बाबू बतावा तही करे खदिए ना देहेन। बाबू, खाद ना देहेन। के ना देस खदिया? नहीं। का करे ना देहेन? कहन तू भांटा भरे कहाँ जाबे, तोका ना मिले। ए, तो हम उठ के ऐसे चुम्मा लेत है, तब तोका ना देहेन खाद। कहा तू हमरे चेलो से बड़ा ना बाटे। कौन चेला? चेला न चेली, आवा चला दोनों जने के रेली। चला बाबू, रेलिए, ओकर भंडवा ले ली बाबू। ई भंडवा मरबा ना? हाँ, तू अपन वाला ले ले, हम अपन वाले, चल। बाबू, गाड़ी निकालो तो। चला तुरंत, फट दिने। हाँ, चला। ऐसे आज उनका मजाल भाई, खाद न देंगे। देखा था, खेत झुराई जात बा ससुर, उनका का पड़ी है? पैसा दे कौनो हराम के लिए। हाँ, चला बाबू, तो डंडो मार कंगरी तू। चल, कैसो बब्बन, खदिया ना दे हमरे बेटौना का। कहा बताई भैया, खाद आँखी में लगावे भरे के ना आने। का मालिक, खाद इतनी है, लवा आँखी में लगा दी। तो का तबा आँखी भर लगावे भरे के बा? तो कहाँ से अरे, ये झूठ बोलता है, खाद ना है ना भैया। खाद ना है ना? ना है ना। अरे, खाद ना है ना किसी? देखा तो बाबू, दू दू बोरिया भर के धरे। हाँ, ओकर दू बोरिया ले जाबे अपने बियाह में चना मिर्च बना के पियोबे का? देखा, उल्टा सीधा ढेर ना बोला, खाद अगर लेक होए तो ये दुई बोरा हइयो है। अरे यार, तोहरे ना समझ में आवत ह, किसान बेचारे परेशान हैं, अगर खेते में खाद न पड़े, का धनवा उ अपने आप होए? तो का गोदमिया हमरे बाप के आटे जोन लाग धारी ढेर बोरा? अरे गोदमिया तोहरे बाप के ना होगा, वो सड़वंगियों का जोन ना भेजत, हाँ? अब गोदाम में खाद ना बनती है, तो का लाग ढेर के देंगे। अब का हुआ, मिठाई बनती है, का खाद ना बनती है का? अरे यार, खाद ना बनती है अब गोदाम में बस। नहीं बाबू, देखा तो अब कमरों में भर भर धरे हैं, झूठ बोलत हैं। खाद न दिए सब, आए? हाँ, वो यार मजली में भर के धरे हैं, जब हमारे कहा था, "हल्दी हल्दी जा, चलो बंद कर दे के मड़वा।" अरे चेलवा, नहीं बोल। कुछ ना कहन मालिक, सर, झूठ का बोल। चेलवा समझ लागत है, हमसे मिला ना। हमरे घरे 18.5 बीघा खेत है। हाँ। ओमा हम हर महीना 40 बोरी खाद डालित है। और तोहरे दुकानी पर से जात बा, खाद फट दिना मंगावा, ना तो दुकान सीज कई देबा। 40 बोरा ओरा न मिल पाए, खाद है ये ना, कहाँ देखो का? अरे यार, तू खाद आई, हमार नंबर लिखा। झूठ बोलत है, इन धरे है, तू कहा था एक आध दिन से यार शांत करावा, ई कहाँ देखे बाय हमें खाद आए? हम देखे, तू अपने चलो से, चलो दीदी बंद करा, बोले ना। एका मालिक शांत करा ला, मार। चल ठीक है, खाद ना मिलती है ना? हाँ, ना मिलती है। बेचक ना चाहिए, एको बोरी तो है दुकान पर से चली गई। जान लखन, खाद का दुकान न चली। हाँ, खाद ना, ना, हम देबो ना करते हो का। चला ठीक बा, जाते हैं। चल। ठीक है, अपने खेतों में डालबे ना, या देखा था ये डंडवा से मार दे, टंगरी टूट जाए। अरे चलते हैं, दूसरा घरे कहा। मारब। अब निप्पल, अब निप्पल पियब छूट ना है ना ससुर, चलता हमारे। ला बाबू तो थरिये पकड़ा। चल। इन्हन दोनों ज्यादा बोल रहे हैं। हाँ यार, चेला पता ना कहाँ से आई, यहाँ साले मूड बेकार कर। का रे गुंगवा, कहाँ जात है? हाँ। राशन लावे जाते हैं? नाचे जाता है? हाँ। खाद लावे जाते का? हाँ। तो का करे, बोल ना पावता? ना बोल पावते? कहाँ गए था बाबू? लेटरिन करेगा, हाँ का? तो? हगत, हाँ? अच्छा, चल, ठीक है, लेकिन खाद तोका ना मिली। जा लेके आओ, जा, जा, दीहैं ना, जा। दुइ गोदा बल्कि मार के भगवो करे, जब ओकरे आँखी में लगाओ ना, तोका का दी? जा। कहाँ तू भैंस के लेरुआ अस पिछुआए यार? तो तोका कहे जा, चला जा, वहीं लखे रहा, कौनो खदिया दीहैं, देखत रहा, केहू दीहैं तो आज बताया, तुरंत खाद जा उठवा ले उनसे दुकानी से। अगर गुंगवा दे देन तो? अरे गुंगवा माने जीरो, गुंगवा वैसे गुंगवा बा, ओका भाई बिगड़बो कहीं है। का चाही? बोरा? ले बोरा। तो? का कहा था यार, ई चेला देखा। उ कहा था खदिया हमउक दे दिया। खाद? नहीं, नहीं यार, खाद एक दिने बहिना रहे थे। गोड़े गिरता, दे दे। चल दे। दे। आ, चल दी। पकड़, उठाई दी, लइया। चला। लागत आ चाहे चेला जान के का खाद ना का है। लागत आ पटक के जान लिया। अरे यार गुंगवा, खाद है यार, खाद। देख होइला ना है बे, हाइये ना ने खाद हो, खाद आटे ही। उठा दे चेला, लइ जा। ले जा। जा। ले बोरो ले भी अपन। हाँ, लइ जा। कहो मालिक, ओका फ्री में खदिया दे दो, पैसवा ना ले उसे। कौनो हम खदिए दे, खाद थोड़ी दे। हाँ, वो तो सही कहा था। हाँ। बोरा ओरा भर के इसे दे उठा रहा है। और का, ओका साले को का पता, वैसे पता ही, खुला मानो माल वापस नहीं होगा। वो तो। लग गया साले। एक तो गुंगो खदिए कैसे दे देहन। चल बाबू बताई, चल। ओ बाबू! अरे माई दे गिर गए। ए बाबू, ए! का रे, इतना केस हाँफत है ते? अरे बोलबे रे। का बताई बाबू, उ तो गुंगवा गा रहन ने जो, हाँ। ओका खदिए दे देहन। खदिए दे दिस ओका? हाँ, अपने सब जब गए, कहता खदिए ना आए। आवा, चला देख के आई, कैसे दे देहन गुंगवा का। गुंगवा कहाँ तो बाटे साहब? चला देख के आई। लागत पिस्तौल है बाबू। केस हो, गुंगवा खदिए दे दे, हमका ना दे, हाँ? खाद रहबे ना करिस, तू कहाँ देत तोका? आ का ओका अटैची में भर के सोना दीन रहे का? ये देखिस का? हाँ, ओका बैठाए रहे वही। अरे यार। देखा बाप। खाद ना दिसे के सब सामान बहावा सारे के। अरे यार, ये चेला देखा, देखा, बहा देता है यार। दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया है तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें। सपोर्ट करें हमें। अरे, ई कहत बाटे कि लाइक कइ द्या, सब्सक्राइब कइ द्या चैनल का।